छोटकी, ए छोटकी। हाँ, अम्मा। यहाँ आओ तो। अरे, हमार पतोहिया कैसे डोलत है? का भा? कुछ नहीं। कुछ पिरात का? हाँ। का पिरात है? अरे। हला, बैठा। सेवा तोहा करे के चाहत, हमसे करवावत है। केस भैया कहरत आऊ है? का भा अम्मा, केथा बदे बुलाऊ है? अरे, हमरे पियास लाग रहा, आ यहाँ ये हमरे जानत हउ, गुड़ खाए के नशा लाग बा पानी पिए, त हमें गुड़वा पनिया त लेके आई होतू। जानत हउ तब। अरे, जानत है ये। हम एकर लायक चलिन नहीं पावत है, तोहे पानी ले जाऊ। हे भगवान, हम जना पैदा नाई किहे बाटी है। अरे, त तू पुराना चावल खाए रहू, हम नया नया खात हई। अरे, चावल हम सब खरी मुसरे खाए रहे, तो सबके चक्की से कुटा कुटा आवत बा। अरे, तू मजबूत रहू। अच्छा। हम थोड़ी मजबूत है। समझ गए, समझ गए, किया नाई होता है। नहीं। तब जा घरे में जा सोआ, जा सोआ, हम जाब ले ले पानी पी लेबई है। पानी पी के जानत है तब। अरे जानत है ये, हाँ। जना हमरे सबके लड़के नाई पैदा भरा। हमें सब ये 9-9 महीना के लड़के लेके दुना मार ऐसे ऐसे करत रहे। अच्छा, ये बताओ, ये पहले घर रहा? आ? घर रहा पहले? अरे। नहीं रहा ना, जंगल रहा ना? जंगल नाई रहा, खेत रहा। खेत रहा ना? हाँ। अब घर बनवाबा कि नहीं? अरे घर तो हवा बनवा है ना। तो मतलब दुआर होइए ना? अरे बाप रे बाप, इतना हमसे लड़त हऊ तू अब ऐसे? लड़त नाई है। हाँ। जवन तू कहत हऊ, हम तू इतनी कमजोर खोई गई हऊ। तो हम माई तोहे दूधवे नाई पियाए हैं। जा उठा, जा। माई हमार दूध पियौता ही नहीं। बा, पियाए होते तो ऐसे 3 महीना के लड़के लेके ऐसे जुजुआ न जियौ तू। अब आओ, हम अपने माई दूध पी लेई थे। जा पी ले, जा पी के मोटा, तोहू मोटा हो, जन पेटवा में बाबू वो मोटाए। अब का, एक बार में आवे तब तो मोटाई जाबे क्या हुई? अच्छा जा, हाँ। जा तू रात ना बहस हमसे करे के। अब बड़की के बुलाई है। एक तो उठात बैठात ना जा, जब देखा तब छोटकी छोटकी आवाज लगाए रही। उठाई दे का? नाही, रहइ दे। अरे बाप रे बाप, इतना जो चबुआ के बोलत हऊ, जा। हाँ। तो जा, अच्छा। अपना उठे न पाई, हमें उठाई दे। अरे, अब बिटिहनी खुदे है उठे बदे का। बिटिहनी है उठे बदे। हाँ। जात है, अब आवाज ही लगाऊ, जात है, उलर रही। हाँ, जा, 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 जा। अरे बाप रे, तने ऊ टांगे लुगा पहिरे है। जा, अब तो चली गई, पनिये मिला न दनवे, गुड़वे मिला। अब हम खुद जात है, लेके पी लेबई है। थक गए बैठे, सोहताई भे। अरे मोरी माई हो, चप्पल वहे या पछवा धई दे रहे, तौने के जान न पावे। चली है देखे। अब काहे देखत रोज भगवान बरसत है। का हो रोज। चुनमुन के माई? का बहिनी? ई कुल का करत हऊ? ई कुल तो तोहरे पतोहिया करे चाहे। एक पतो जानत हऊ है? हाँ बहिनी। 3 महीना के लेके जिजुआ जियावत बा। का भा, तोहरे पतोहिया खोवइया का? हाँ, एक भगवान करे बहिनी, तोहरे पतोहू बेटवा ही होई, भला कम से कम सेठौरत मिले खाई के। अरे, हमरे पतोहू के बेटवा होबई करे है, एमा कहे वाली कौन बात बा? अच्छा, कतौ देखायो खाए हो का चुनमुन के माई? जानत हो न, हमरे पतोहू बहुत लेट लड़किया होत है। अच्छा, लेट होत है मतलब? लेट होत है तो उनके बेटवे होत है। अरे, तो ओकरे पहिला लड़किया है ना? हाँ, पहिले तक बियहवा केतना दिन होइ गए भाई? अच्छा। बियहवा होइ गया 10 साल। अच्छा, ई कहती है, हाँ। पतोहियन तोहार गोड़वा ओड़वा मीजत उजत हिन कि नाई? अरे भाई, हम तो खुदे पतोहिए के नाई हम बाटी है। अरे चुनमुन के माई, तोसी काउ बताई, हमरे दुई पतोह हइन ना, हाँ। संझा सबेरे दुनौ लटक जात हिन एक एक गोड़ पकड़ के, अउ पल भर मीजत हिन, हमें बड़ा नीक लागत है। नीक वैसे तो है ये, अउ नीक लागे बहिनी तो। हाँ, वैसे हमार पहिले चाल सहूर ठीक बा ना चुनमुन के माई? उ तो जितना ठीक बा उतना जनते बाटू है। हाँ। तब का? अच्छा। काम कही तबे तू जनबू है। त कहियल होए तोहरे पतोहिया के? अरे भाई, 3 महीना बितावा। त अबहीं से डोलल नाहीं पावत का? अरे, अबहाँ से ऐसन डोलत है ना, जैसे लइमरहा, लइमरहा डोलई है। अरे चुनमुन के माई, तोसी काउ बताई, तू अपने पतोहुन की इज्जत नाहीं करतू। जब हमरे पतोहू के लड़किया होवइया रहा ना, हमार पतोहू एकदम महारानी बन के बैठी रहे कुर्सी पे, खाना, पानी, फल, फूल, मेवा, मसाला खूब हम खियावत रहे। अउर चुनमुन के माई, अभी खियाए रहबू ना, लड़कवा भए के बाद पतोहिया बनी रहे एकदम। तब तोहार शिकायतिये करत है पतोहिया तोहार। हमार पतोह हमार शिकायत? और का? अरे धत तेरी। तू का झूठ काहे झूठ बोलत हू बहिनी? अरे हमार पतोह हमार शिकायत करे, ऐसन होई नहीं। अरे बहिनी, तोहार पतोहिया हमसे मिली रही है। हाँ। कहा यह कि हमें बूढ़ा कुछ नहीं किया, तू कहा था कुल मार खिया के धई देइत है। ए बहिनी, एक बात बताई चुनमुन के माई। हाँ। बताई चुनमुन के माई, आजकल अगर पतोहियन के किहे न रहबू ना, बिहान हुए जब बुढ़ाए जाब, मान ला बुढ़ाए त गवई है हम सब ही, अब जब गोदी ए बहिनी, सुना, हाँ। तू भले बुढ़ाई गई हऊ, हाँ। बाकी अबहीं हम नाई बुढ़ान। अरे का चुनमुन के माई, लाज नाई आवत? बुढ़ाई शरीर होइ, कहत यऊ हम बुढ़ा नहीं, अरे, नहीं है। गलवा फला चुचका बा, दतवा टूरो, ओसे का मतलब बा? अच्छा, ऐसे हम चुनमुन माई का बताई, बुढ़ऊ होते ना, तो ई दिन ना देखे के पड़त। खुदे डांट डांट करवउते, बुढ़वा बड़ा छछोरा रहा। अरे हमार पतोहिए जानत हो? हाँ। हमार पतोहिया कुल बड़े बड़े घरे क हईं। हम काम नाई करे देत उन्हनी के। हाँ। उन्हनी के हम काहे काम करे देई है? उन्हनी जब हमरे के नाई हो जइहैं, तो उन्हनी खुदे आपन करे शुरू कर चुनमुन के माई, का बोलत यहो? अबे वो दिन देखे तार पतोहिया खेतवा में खेत गोड़त रही कुदार लइके। अरे, दूसरे के पतोह बोलाए रहे गोड़वावे बदे के। अच्छा। हमार पतोह बाहरे नाई निकलत है। कहिया से तू मनई मजूर रखे लगा हो? तोहरे तो कुछ रहबे नहीं किया पैसा कौड़ी, तू का पैसा काम करवाउबू? अरे, जब बेटउआ कमात है, पैसवा तो मिलबे करे। चला चुनमुन के माई, होई गया जवन होई के रहा। हम तो कहत ये तोहरे पतोहू के बेटवा होए तो हमें सोहर गावे बिन जरूर बोलाओ। हाँ, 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 बोलाओ, बोलाओ। हाँ, वैसे जानते ही हो बहुत गाइत होइत हम। हम जानी थे तू बहुत गावत हो। ए चुनमुन के माई, हम चलब अबे जाब, हाँ, फलाने के घरे जानू, ब्लाउज दे आई चार ठे सिए बिन लियावे के बा। अच्छा। हाँ। जा त हम अपन बांध छान भई है। हाँ, ठीक बा। हम चलत है। ठीक बा। चलई है। हाँ, अब हम धई दे का। खड़ी रहो रे, एठिया खड़ी कइ दे, चाहत है। खुर पे फरक लई है, चली घास छोल लई है। छोटकी रे, अब बड़की। हाँ, अम्मा। ऐसन करा ना। हाँ। हम चाहत है घास छोलई है। हाँ। कैसे तू मुँह निपोले थू है? हाँ भाई, सोए के उठे हैं। अरे मोरे बपई रे, छोटकी सोते बा, तोहूँ बड़की सोवत हऊ है। अब का करी, वो सोवत हैं तो हम ना सोए, हमरा गोड़ हथवा पिरात है। बतावा कहाँ जात हऊ? हम चला थे घास छोलई है। हाँ। चला खेतवा में संगा घास छोल ले। अरे भाई, सोए के उठी आवत है रे, कुछ नाश्ता पानी करे ना देबू, तसे चल तो सब खेतवा में। का जाए खेतवा में लेबी? अरे भगवान, खेतवा में जाबू बहिनी तो हम बतावा, हम अकेले केतना हम करब? छोटकी बोला रू, का कहे छोटकी? छोटकी जात है, 3 महीना के लड़किया बकरे पेटवा में ही है, वो खुद ही लंगड़े लंगड़े डोला तो का जाए हमरे संगे घाट। हाँ। और का आदमी यहाँ बाटे नहीं, तो के ओकर देखभाल करे, ओकर सोवत है, सोवाई देवा करा। ई ना। तू बड़ सियान हऊ, थोड़ा इहे समझ लेवा करा, जाए देवा करा। सोवाई देबू अम्मा, नाय कहत, लेकिन ऑपरेशन जब लड़कवा होए लगे, ऑपरेशनवा करवाबू, तब सुनत है 3.5 लड़का ओकर पेटे में बा, कैसे कर होए? अरे भाई, 3.5 महीना के भैया। अच्छा, 3.5 महीना। हाँ। अरे नाही अम्मा, तू ना जानतू, ओकरे पेट में 3.5 महीना के लड़की, 3.5 लड़कियां हैं, तीन ठी परी गए, चौथा में नंबर लगाए अरे बा। भगवान, 3.5 महीना के बा। 3.5 महीनवा लग बीता बा। हाँ। और लड़कवा जौन हवे मा अल्ट्रासाउंड, जौन अल्ट्रासाउंड खर्रवा ना सकते? हाँ, हाँ। वही खर्रवा में 3.5 ठे देखाइल लड़किया। अरे भगवान, हम तो सुनते हम थक जात बाटी है। 3.5 लड़किया वहाँ कैसे हो जइहन? अब का बताई? अच्छा, जाए दे। कुछ भी बताई ना, तोहार बेटऊ पे तो, मतलब, तीन चार बार इलू इलू करता। देखा। हाँ। अब वो ना काम करिहैं, तो जिन कराइए। तब चला हिया, हम चलते हैं खेते में, चला थोड़ा हमें जिन समझ रहे अम्मा, वो बड़वार घरे का आई रहीन, वो काम ना करी, जब इतना दहेजवा गिनवाए हऊ, तो कमो ना करी। चला जा कर। सुना पहले, का तोहार बाप कैसे कम दहेज दिहे रहा? पर हम बड़ी रहे, हमार डेर रहा, हमार में से दू डांटे, हमार उनका में से 2 रुपया देता, तो अपन थोक थोक धरत हईन। अगर तू अलगाए देबू, वो खुद ही अपने आप मनई लगवाए काम करवाए ले। अरे भैया, हम कैसे भाई अलगा देबै ये? अबे तू ना जा, तोहार बेइज्जती ना होए, हमार ना होए। होए, लेकिन अब वो कमो ना करी। चला, अच्छा, चला, रह दे, 1 घंटा इठन बीचे जिन दे, चला उठा, चला खेते में चला, घास छोल लई है, तब आई है। चला, ठीक बा, आवत है। हाँ, उनके सोवा दे। ए बूढ़ा ना, जे जेतना ही करत है, बूढ़ा उही के पीछे लगी रहत ही। अब हम करत है, तो हमरे पीछे पीछे लगी है। चला जाई, कैले बने बूढ़ा है, करे धरे न भाई, जल्दी मर मुरा जाई, तो वही पूरा जिम्मेदारी आवे हमरे कपड़ा पाई छुए। जाई। चली। चली बहिनी, झाड़ू मार दे। रे मोरे माई रे, बहुत जोर पिरात हमार कमरिया। कौनो देखाता नाई है। कैसन बहिनी, अकेले ही हऊ का छोटका? अरे हम अकेले नाई है, 4.5 जने से ही। है, 4.5 जने से मतलब समझे नाई हम। 3.5 हमरे पेटवा में बा, एक खेन 4.5। अच्छा, तोहरे होवइया रहा का, तोहर बूढ़ा बतावत रही? तोहरे अखिया में का कुछ घुस गया बा, का नाहीं देखाता? ए बहिनी, ऐसे कैसे बोलत हऊ? अबे नई नई तू दुलहिन हऊ। हाँ। अब पूछ लियत का कुछ होई का? नाही, पूछ लू, नाहीं दिक्कत बा, लेकिन बात हमरे है, देखा। अरे तोहरे बा, हमरे नाई, नाई ऐसे ऐसे देखावत हऊ, मालूम देता हम लड़किया पैदा ही नाई किया, ऐसे ऐसे ठोकत हऊ। हमहू पैदा किए हई। अब का पता तू पैदा करे हो कि खरीद के मार्केट वाला ले आई हो। अरे जा लेकिन हमरे बा, हम जानत है ने। सही कहा बा, आजकल के पतोह घमंडी होतिन। बतावा, हम तोहसे काउ पूछत हई, तू काउ बतावत हऊ बहिनी हमसे? अच्छा ठीक, पूछा का बा? काउ भा का पूछत हई बहिनी, तोहर बूढ़ा बतावत रही, तोहरे लड़के होइया बा का? हाँ। अच्छा, कइला अपन काम बहिनी, तोहसे काउ बतियाई हम, तू तो हमार उल्टा ही जवाब सवाल करत ही हऊ। सवाल जवाब ना करी, तू ऐसे पूछत ही हऊ। काउ ऐसे ही पूछत ही बहिनी, सबके लड़किया होत है, भैया बहिनी सबसे पूछत ही। अच्छा। हाँ। कैसन दुलहिनिया तोर नटैया बैठी उठी बा का? हाँ। नटैया ना, हाँ। नटैया बैठी बा है। अच्छा। लेकिन तोहरे जो पड़ोसी है ना, कल चढ़ गए रहे। अरे बहिनी, पड़ोसी हमार चढ़ गए रहन? हाँ, ऊपर। ऊपर? कैसे ऊपर चढ़ गए हैं? अरे यार, फिर तू गलत ही सोचत हो। नीमी पेड़े चढ़ा रहे, हम नीचे चिल्लात रहे, "उतर आवा, उतर आवा, उतर आवा।" तो नटैया ना बैठ जाए हमार। ई ना तो पड़ोसी नीमी के पेड़े चढ़ गया, तो तू का करे चिल्लाती रहू? अरे, अब सोचत रहे गिर जाई, तो ई एक झाम फैले। झाम काउ फैले? गिरी ही ओ टूटे फूटे उनकर, तो है कवन झाम फैले? काहे ना फैले? काउ फैले? मर मराई जाई, भूत हो जाई तब। ई तो फलाने के पतोह बहिनी बड़ी चापटर बाटे। हाँ? हाँ। अच्छा बहिनी, ठीक बा, तू अपन काम धाम कइले। हाँ। हाँ, अब तार लड़कियों ना आई पिरात उरात बा? पिरात बा त का दवाई देबू तू? अब हम का करे दवाई? तोरे खुदे सास ननद देवरान जेठान बाऊ बहिनी, हम का करे दवाई? हाँ, तब? हाँ, वैसे तोहार बूढ़ा जितना तोहे बतावत रही बहिनी, उससे तू 20 ही बाऊ, कम नहीं हो। 20 नहीं है, हम 40 है। बूढ़ा हमार खाली 20 ही भर जानत ही। ये पतोहिए इनकर, पतोहिए है कि और केहू है? ते का देखत है? हट! झाड़ू नहीं मारे दे। रेरियावत या, इन बतावा, इनके शरम नाई आवत या। ये आजकल तू का करे, हमारे घरे चली आई हो? अरे तोहरे घरे नाई आई है, हाँ, तोहरे ससुरे के घर। अरे तोहरे घरे नाई आई है, समझो। हाँ। रास्ता है, रास्ता में आवत जात रहे। रास्ता हमार घर, हमार दुआरवा तो है। के काहे पतोह के रचिया हाल चाल पूछ ले, इनकर पतोह फूक दी बारी जाए, चाहे हाँ, जा। तोरे दुआरे नाई, थू। जा रे, जा, हट जा, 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 जा। मारे धमाए। जब देखा तब पहुंची नहीं, जब काम धंधा करे के समय हो तब ही आई ही, ऐसे पहले नहीं आई ही। अरे, ये माई रे, बहुत जोर पिराता। जा, जब ठोस मारते हैं ये बहिन। हम सीढ़ी चढ़ाई परत है ना, ई घरे के बुढ़वा पता न कैसन घर बनवाए चला गवा बा, है दहिजरा के नाती। ए छोटका, रुका, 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 कैसन तू चिल्लात रहू हो पड़ोसन के? बैठा, बैठा, बैठा। अरे दीदी, तू कब आऊ? अरे हम देखे चिल्लात रहू हो, सुने दौड़ी आए, कैसन छोटकी मार चिल्लात, के मार डांटत रही। के छोटकी? हाँ। का भा? कुछ ना, उ आई के नहीं, पता न काहे भी। कहत हइन ऐसे, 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 ऐसे कुल अंडई बंड बतावत रहिन। का बतावत रहिन? इहै कुल ऐसे भई लड़किया बा, हाउ बा, उ बहुत बड़ी तो नहीं बा। अरे हाँ छोटकी। हाँ। के बतावत रहे तोसी? हमसे देखे, वही घरा बगलिया के लड़की रहत, वो बतावत रहे, कहत हइन, हाँ, वो जो पड़ोसी चाची है ना, हाँ। वो बहुत टोनई है। अच्छा। हाँ। अब आई गई ना, हमरे गुस्सा लग गवा। हाँ। तुरंत ही देखता है। हाँ। हाँ। ऊपर से नीचे तक हम जारी बुताने। अरे मोरी राम। हाँ। हाँ, वो आई है ना। हाँ। जौन करे है, बता तो रहे, दुन्ना मिलाई है, बैठा है। कुछ ना, तू के का बताऊ है? का बताए है? केवा पता प्रेग्नेंट बा है? ए, बता दे का चोरी बा? और का? चोरी नाई ने, एका चोरी नाई कह जाता है। नजर लगा हुआ था टोना। अरे हम झरा लिया हो। हाँ, झराई लिया वो। तो हम हमसे डुलाता ही नहीं भाई, दुआरे हम आई नहीं पावत है, और तू हमें झराई लिया वो। अरे हम खुद जा झरा लिया हो बे। खुद जाबू झरा लिया। हाँ। हाँ। त का एठिया बैठ के तुसे का बोलत जात हो? हम सब कोई बतियात रहे, वे आए रहे, वे ने बतावत है। कहो कि दीदी, ये आए रहे। जरूरत बा अपने घरे के बात दूसरे से बतावे के, हाँ? अरे ते मन बूढ़ा तो हूँ ना, आए जोर से बहुत संतरा ऐसन? मिल जाते ना, जुटा दे देते, बूढ़ा खात खात उनका बहुत आदत सा होगी बाटे। डोल डोल सारो चारों शिकायत तोहार करत। बतावा ला, केसर बादाम के दूध हमें पिए चाहे ना, बूढ़ा पियत ही। ला, तबे तोहार गाँव में तोहरे ना माला जपत है चारों। अरे मोरी माई रे। हाँ। काजू बादाम का रस? हाँ। बूढ़ा केसर, काजू बादाम, पिस्ता वाला कुल दूध ही पियत है ये। हाँ। ला, तब तू अघा। पिया तो उन्होंने, ए, पियाबू तू और पियावा उन्हें। तबे बूढ़ा गोरात चली जात है, तू नहीं देखत हो। हम अब मार दो हाथ तो है। का भा? झूठ बोलबू तो हमसे। तू ना जैसे सिलिया पीसत रहा, तू चुरा ना खाई ले तू। सिलिया वहाँ का था पीसब हम। हाँ, ठीक है। अब आई तो पीसे के समय आवत, तब पीसब ना। ठीक है, समय आवत। जब हुआ नहीं, कमजोर रहे के डॉक्टरो बोला रहा कि काजू बादाम पीस के अपन पिया कर, तो पिए तो हाँ पीसे दे, तो का करे पी ना आवत हुए, अगर पिया दूध का करे चारों ओर चुगली करत हो। अरे चुप रह तू बहिनी, दाना ठान दोनों ने जहाँ से मिलजुल गए। नहीं दीदी, काल बुढ़िया ने, हाँ। काल जब हमार काजू बादाम पिसाए लगे ने, तो लइया बेच के बुढ़िया के करैला पीस के दई तू पी ले। का? कुछ नहीं अम्मा, उहे हम कहत रहे दीदी से ना। ओमा काजू बादाम ही बढ़ाए दू। उहे हम कहत रहे दीदी से। अच्छा, आज से ना कि काजू बादाम ऐसे बढ़ाई तब पीसू। अब हम ना, अम्मा खाई ले, नहीं ना, अब हम ना खावे तोहार काजू बादाम। हाँ। तू ओनाई पिसवा के तू पिया करा। अब मजा आए, तब देखा तोहें केतना मोटवावत ही। अच्छा ठीक बा, देखा था, दुनो जने एक आजमाई ले। का आजमाई लेबू बहिनी? हाँ, आजमाओ ना। हाँ। कहत हई, हाँ, कि दुनो जने के आजमाई ले। बाप रे, बाप रे। ए तो माँ कनवा फाड़, ऐसे पतो बा, नंग नाचे, हट। जात है, बैठ के ऐसे मरत जा तू सब। हम ही कहत रहे ना। हाँ। और अच्छा लगावा। हाँ। आजमाई ले। अरे भाई, बाप रे बाप। करे तो है जाबा कि हम बैठ के बहस करबा। हम का करे है? जा, जा, भाग, भाग आगे से। चल, वहाँ डंडवा के देना पे हो जाता है। बुढ़िया पारा गरम हो जाएगा। आ, जा, अरे बुढ़ी माई रे। उठ, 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 उठ। ए बूढ़ा। अच्छा भाई ना, भाई, रुक। बोला। हम ही कहत रहे ना। हाँ। अरे भाई। बाप रे, बाप रे। करे तो है घर में जावक नाई रे। हाँ, बुढ़िया गरमाई, बुढ़िया गरमाई जी दीदी। जा, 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 भाग। अरे रह जा दीदी, बुढ़िया नहीं इतना चुतरवा ताकत बार भाग मारे। भागी छोटकी बा, माँ बे तुरंते हो जा तो लड़कवा, अबे 6 महीने बाद भाग, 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 बोलत बोलत बढ़िया था इन्हें, इनके सबके बुद्धि ना आई ने। अब हाँ बताल हमार माई होई गई ने सब है। अब जाते मऊ घास, जाते घासे।